आज फिर याद आइ गे फुलगेना के। का करी, गए रहन टपरी पे पान खाए, पनवा वाला कहत है, "भइया, केतना चूना लगाई?" भगवान कसम भइया लोग, तुहसे का बताई, फुलगेना की याद आइ गे हम्मे। का करी, हम अपने जिंदगी से एकदम तंग आइ गए बाटी भइया बाबू लोग। तोहरे लोग काहे नाहीं कसम खाए खाए हमार जिंदगी एकदम खतम कइ देते हो? काहे ली फुलगेना, तू हमें पसंद नाई हो, पसंद तो हम अपने मम्मियो के नाई है, लेकिन का करें, झेलक तो झेलते ही ना हमें। अब और तोहरे लोग से का बताई भइया, देखो किस्मत हमार देखो, मम्मी हमार तीन चार दाई मूस मारे दवाई लाके हमें दीही, लेकिन तबो नाई हमें कुछ होत बा। देखो, जाखो राखे साइयाँ, मार सके ना कोय। अरे गैरों से क्या गिला करें, अरे गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए, गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए। अरे गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए हैं। अरे आईना वही है, आईना वही है, बस चेहरे बदल गए हैं। आईना वही है, बस चेहरे बदल गए हैं। अरे कलुआ, तैं यहाँ का करथे बे? मने देखत नाई हो, यही गइया भैंसिया के लगा खड़ा है। पता नाई कैसे यार तैं यह जिंदगी में जियत है। हम तो तोरे जगही पे होतेन ना, तो जनवे दइ देतेन। ई काहे बड़के बप्पा? भगवान कसम काव कही कलुआ, करियवा बैगन एकदम फेल है तोरे आगे। पता नाई यह मेरवा सकल लइके तैं कैसे जियत है। अब बड़के बप्पा तुहसे का बताई, तोहरे जगही पर अगर हम होइत ना, तो जौन सस्ता से सस्ता जहर मिलत ना, ओका खाए के हम जान दइ देइत। काहे? ऊ काहे बे? काहे से बड़के बप्पा ना, ना घरे तोहार इज्जत है और ना बहरे तोहार इज्जत है। और सकल तोहार यह मेरवा का है कि भैंस देख लिए जाओ तो खूंटा तुराई भाग जाए। बड़की अम्मा यस बाय कि तुहें झेलत ही। अरे भइया, वह हमसे नाई, हम उनसे झेलित हई। हम उन्हें झेलित बाटी भइया, वह हमें नाई झेलत ही, हम उन्हें झेलित हई। लेकिन बड़की अम्मा तो कहत ही कि हम उनसे तंग आए गए बाटी। देखो कल्लू, हम तोहार गलतफहमी दूर कइ देइत हई। ऐसा है भइया ना, धोबी के लागत है कि गदहवा के कि हम पालित हई, जानेउ? लेकिन वह सीन कुछ उल्टा रहत है। हाँ बड़के बप्पा, बातिन तो तोहरहू दम बाय। अरे कल्लू, पहिले हमहू गाँव के जमींदार रहेन, लेकिन ई मोटकी भैंसिया जब से आई है ना, खाए खाए के एकदम कंगाल कइ दिहिस है। इज्जत से बात करे झिनकू बप्पा, जान लियो। कहाँ है इज्जत? बुलाओ, बुलाओ उनके, इज्जत से हम बात करी थे, बुलाओ उन्हें, कहाँ है? इज्जत तहार फुफ्फा नाई हुए। एक दाई तुहें साफे साफ कही थे, इज्जत और मान मर्यादा से बात किया करो। उल्टा तो बोलेउ ना, नाई जान लियो, उल्टा बोले हमरहू बहुत आवत है। अरे यार, उल्टा कुछ नाई, सच्चाई मुँह से निकल जात है। ऐसन है, जब हम तोहरे यहाँ आए हैं तबो कुछ नाई रहा, और अबहू कुछ नाई तोहरे बाय। तबो तू ऐसे रहो, और आजो ऐसे हो। चलो, हम मान लिहन, पहिले हमरे पास कुछु नाई रहा, लेकिन आज तो हम कर्जदारो हई। अरे, तो हमरे ही वजह से कर्जा हो का? अब यार, पहिले तो हम नाई रहन। झिनकू बप्पा, हम्मे आजकल तो लागत है कुछ ज्यादा तू उड़े लाग हो। तुहका लागत है ना कि बहरे के हवा लाग गा है तोहरे। अब देखो, ठंडी भर पंखा बंद रहा, अब घर में पंखा चलते नाई है। घर के हवा तो हम्मे लगते नाई है, और बहरे के कैसे हवा हमरे लागी? आजकल तोहार मिजाज कुछ बदला बदला लागत है। झिनकू क अम्मा, हम्मे तो लागत है तोहरे आँखी में कौनो दिक्कत है। अरे तो इहो एक बात जान लो, जरन देवायो ना हम्मे तनिको। हाँ। अरे हम नाई, नहीं, तोहरे ऊपर शंका के बीमारी बाय। सक्कात तू बाट्यो, हम नाई सक्काइत है। नाही बड़के बप्पा, बड़की अम्मा के शक्का के बीमारी है। कल्हिया सझवा के हमरे लगा बड़की अम्मा फोन किही, तब कहत ही, "तोरे बड़के बप्पा तोरे सथवा हैं?" हम कहेन, "नाही।" तो हम कहेन, "ये बड़की अम्मा, कवन बात है?" तो कहत ही, "कुछु नहीं ना, वो ललका जौन ही ना, कोनो आदमी के संगरी भाग गई हैं।" तो हम का करी? हम कहेन, "के जाने तोर बड़के बप्पा ना हुए, के जाने यहीं लेके भाग गए हुए।" हमें तो शक लागत रहा कि कहूँ यनहीं के लेके तो नहीं भाग गई है। अरे यार, धसतियो नाई, डूब मरो चुल्लू भर पानी में डूब के मरी जाओ तू। अरे यार, उ छोट ही हमसे, अरे ओकर हम जेठ लागी, धसतियो नाई ऐसन बात कहे करती। बड़के बप्पा, 12 महीना में एक महीना जेठो के आवत है। दुनिया पे आँख मून के हम भरोसा कइ लेबै, लेकिन तोहरे ऊपर नाई। ऐसन है ना, भरोसे के नाव जिंदगी है। ये का कुल हम्मे ना बताओ, भरोसे के नाव राम भरोसे है। और तू हम्मे चूतिया बनावत हो कि भरोसे के नाव जिंदगी है। अरे जिंदगी आज तक केहू के नाव सुने है कलुआ? नाही बड़की अम्मा। ऐसा है कलुआ ना, इतना बड़ा होइ गए है तै, खात है हमार और गावत है वनकै। ऐसन है ना बड़के बप्पा, हम केहू के नाई, अपने किस्मत के खाइत है। हाँ, तो आज के बाद जब खाए के घटी तोहरे ना, तो वनही से मांग्यो। आज के बाद हमसे जो तो यक्को रुपया मांग्यो, तो मार मार के तोहार हम करनी बिगाड़ दियब। अब बड़की अम्मा है, तब का गम है? अरे, तो बड़की अम्मा ही तो का गम है तोहसे, लेकिन हमार कमवो तो नाई कोनो है। जाने, वैसे हमार कोनो कमवे नाई लागी, लेकिन बड़की अम्मा का तू कमजोर समझे हो का? 20, 50, 10, 5, 15, 150, 200, 500, 1000, जैसे मांगब तैसे निकाल के दीहैं हमें। तोहका वह बकरी के दीहैं नाई बार, और तू 200, 50, 100 के शर्त में परा हो नाई? हाँ, तो लगाई लो 500-500 के शर्त। तो बड़के बप्पा, पक्का है एकदम ना? हाँ भैया, एकदम पक्का है। और ना होए तो कहो 10 रुपए के स्टाम्प पेपर पे हम लिख के दे दिए। ऐसन है झिनकू बप्पा ना, रुपया उड़ावे हमहू जानी थे, लेकिन आज तक की एक ठो दमड़ी नाई हम उड़ाए बाटी, ना खर्चा करे है। अरे यार, तो सिक्का में कहाँ रबड़ लागी और किए लगावत बाय? देखो बनवारी, झूठे बोली ना बोलो। हाँ, फालतू का। तोका कितना चाहिए रे कलुआ? ज्यादा नहीं, 500 रुपया बड़की अम्मा। आय, 500 रुपया? का कही भगवान, इहो दहिजरक पूत हमें चूना लगाव लपटियान बाय। हले पकड़ 10-20 रुपया, ये हमें हल्के में लियत हैं। अरे तू 2.5-3 कुंटल के बाटियो, हम तुहें हल्के में काहे लिया बाय? देखे बड़के बप्पा, तोहरे अस मक्खी चूस नाई ही बड़की अम्मा। हाँ तो भैया, वन्ने कौनो कमा के लावे के है, जे कमा के लेके आवत है ओकरे जेरस पूछो। दिन भर खड़ा रहा वही घामे में, मूड़े के पसीना गोड़े पे आवत है, गोड़े के पसीना मूड़े पे जात है। मूड़े पे के पसीना और गोड़े के पसीना जब मूड़े पे चढ़त है ना, तब मिलत है 500 रुपया। और ये निकाल के दे दी, हले रे कलुआ 500 रुपया। हाँ तब का, 500 नोट देवे कती करेजा चाही, करेजा। जौन तोहरे लगे हइये नाई बा, करेजा चाही। अरे नाही, हमरे तो करेजा वैसे नाई बाय, हम मंगनी लेके जीत बाटी। चल रे कलुआ, चल। चलो बड़के। चलो बड़के बप्पा। हाँ, दोनों जन का मेल मिलाप तो नाई रहा। हले कलुआ ले ले, हले पैसा ले ले भैया, और जा चुपाई मार के अपन काम कर।